अबे साला, साला चूतिया समझे साला। हाँ? कौन पैसा बे? अबे साला। कैसे पैसा? पैसा। मार दे सारे कनपट्टा है। A few moments later. चल यार, इनका बताए यार, पैसा कौड़ी दे दे, एकदम चूतिया समझ के रखे हैं, लापता है, न देख ले, नाम कुछ नाम, जब जरूरत। संजय नाटिन तो लागत है यार। भैया। कौन हो बे? संजय घरे ही है का? संजय घर ही है भाई, गाड़ी लेके निकल गए नु सुबेरे सुबेरे। साला वजह संजय जैसे लागत है यार। जा भाई, यहीं शाम तक आया मिला। तो बैगवा हटावा सकलिया से। मुँह नोचुआ हमका काटे, हम बैग ना हटाउब। अरे हटाऊबा तो, आवाज जैसे संजय जैसे लागत है लेकिन। नहीं, नहीं। हटा बैग हटा। अबे साला, साला चूतिया समझे साला। हाँ? पैसा साले लाई के साले देख नाम नहीं, शकल छुपावत है, हाँ। मुचरवा बन जाता एकदम से। पैसवा लेके उते रहे तोरे घरे, ये हम पैसवा रखे। तो काहे मुँह से छुपावत है फिर? अरे हम कहे जल्दी में है, शाम तक दे देब तोहार पैसवा। अबे जब जरूरत रहे इतना गिड़गिड़ा के गोड़ हाथ गिरत रहे, दे दे, दे दे, काम हुआ शकल छुपावत है, चूतिया बनावत है हमका। पैसा नहीं है, जब कहा थे समझ जाने, 2-3 घंटा पेला भीड़ भाई। पैसों का धमकी देता। हाँ तो और का, कौन पैसा बे? अबे साला। कैसे पैसा? पैसा। मार दे सारे कनपट्टा है, साला निकल जाए यहाँ से अभी। साले पैसा दे दिया चुपचाप, का समझ दे? केस के दे तोरे नाम से हम जाए के। कहाँ जाबा केस करे? जौन खतौनी रखे हमरे लगा। चलो। पैसवा लेके आवत रहे तोरे लगे, लेके आवत रहे, लेकिन रस्तवा में यार कोनो मिल गए, चोर छीन लेन, तो ना तो पैसो है और ना तो देबे करब अब। जरूरत रही तो साले गिड़गिड़ात रहा, पैर पड़त रहा, काम निकल गया तो एकदम वो समझ ले, हाँ, शकल छुपावत हा। Subscribe to www.oneplatter.com and be the part of the